मुँह खोल। एक काम कर, हमका दूध दे। काहे का? मतलब केथा गया, बुखार गया कि दर्द गया है? बुखारे और दर्द के ना, आगे पूँछ उचारे होबे ना, अबहीं सही से बकुरबे। अच्छा, खवावा। ले। ले, मुँह खोला। हम एका ना खाब, हमका छोला मंगाइ दे। हियाँ हमरे भैंसी के पूँछ टूट है, तोका छोला मंगाइ दी। अच्छा, ई बताओ, जिंदगी में हमरे खातिर का कइ सकत है तू? जिंदगी में तोहरे खातिर तोसे बियाह कइके पछतात है, अब का कइ सकी? सही सही बताओ तो, हमेशा मजाक करा फिर। सिर्फ तोहार बात है, जिंदगी में सिर्फ तोहरे बहन से हम शादी कइ सकित, बाकी हम केहू कहे कुछ करबो न कर, हम बताउ देते ही। दिमाग ढेर के ना खराब करेगा, जा तो कहत ही सही सही बतावा तो मजाक करत रहत है हमेशा। जिंदगी हम सिर्फ तोहरे खातिर तोका चाँद लाइके दे सकित है। सही सही जा फिर लावा। लेकिन एक लफड़ा है। काव? चाँद लाइके तोका हम दइ देबे। हाँ। तो करवा चौथ जौन भूखी रहबू, हाँ। तो बरत का अपने बाबू के टकलहिया देख के तोड़बू? चला जा, ढेर के दिमाग ना खराब करा, समझा कि नाही? इनके हम बैठी है मुँह ठोका, हट जा ना, हमरा गुस्सा लागत है फिर। दिमाग खराब करे रही है ये। कहो पहलवान। का बा? हियाँ हुए बहरवा तो। का बतावा? ई बताओ तो गाँव में रहे के है कि ना रहे के है? हाँ यार, काहे ना रहे के है? ई बताओ फिर हमरे भैंसी के पूँछ काहे उचारे तू? यार, भैंसी के पूँछ हम नहीं उचारे भैया। तू ना उचारे है तो के उचारे है यार? ई तो यार झूठा इल्जाम लगावत है तू। एक काम करा साथी, आओ चलत बताई। हाँ, चला। कहो जोखू, जोखू। का बा भैया? कहो ई बताओ, हमरे भैंसी पूँछ काहे उचारे तू? भैया, हम ना उचारे यार। कहो, हमरे भैंसी पूँछ ना तू उचारे है, ना ये उचारे है, तो उचारे के? हमका ना पता भैया, देखत है हम अपने काम से खुदे फुर्सत ना पाई तो कहाँ तोहर भैंसी के पूँछ उचारब। यार, के उचारे से आज हम पता लगाए के रहबे। एक काम करा, दुनो जने साथे चला तो। हाँ, चला पता लगावा के उचारे है। कहो महगू। आय? ई बताओ, हमरे भैंसी के पूँछ काहे उचारे तू? के तोरे भैंसी के पूँछ ऊँछ हम ना उचारे, समझे कि ना है? कहो ना तू उचारे है, ना ये सब उचारे, का बहरवा वाले इहे उचारे? हम ना जानित। तू सब ऐसे ना बतउबे। चल तई पेड़ में बाँध के चार चार डंडा लगाबो, वहीं खुदे मुँह खोल देबे, हमइन उचारे ही। के तोहार भगवत गाँव भर में सबसे बेकार मनई है, वो ना उचार सकते हैं? उन्हों के चला बाँध के मारा। ओनहु चलते हुए बताइत ने। हाँ, तो जा बतावा, समझे, हम ना करे कुछ। साथे चला। हम ना जाब कतो। कैसे ना चलबे, पहले चला सबके हो। चला, चला। चला। का हो अखिलेश भाई, हियाँ कैसे बैठा है तू? जैसे तू बैठा वैसे तो बैठा है यार। ना, हमार का मतलब, मुँह लटका के बैठा है तू ना। का करी यार, भाजब ना तब मेरा झगड़ा लड़ाई बहस होत रहत यार, इमना हमार मूड खराब है यार। बाकी हमार मूड खराब होत ना जल्दी, बस यही बात से खराब होई है। हाँ। अच्छा कहो। हाँ। तोहार दोनों पर झगड़ा लड़ाई बहस ना होत का? होत है, लेकिन जब जान लेत कि हमार मेहरारू अब गुस्सा ज्यादा है तो हम हँस दीत है। हँसित का होत है? हँसे से खुश होइ जात ना, समझ जात कि अब इनका झगड़ा करे के मूड ना है ना। हाँ। हाँ। अच्छा, जैसे हम अपने मेहरू सामने हँस दी तो खुश होइ जाए? हाँ, खुश होइ जाए वो, जान जाए कि ना झगड़ा करे के मूड ना है ना। अरे यार, गलत करे में देरी काहे का, मतलब अच्छा काम करे में देरी काहे का, हम तुरंत जाते हैं। हाँ, जा तुरंत करा। तनी रुका सबके हो। बतावा। एक बात हमार कान खोल के सुन ले। बतावा। हम जात ही अपने भैया के बहाना के लिया आए, जानता है? हाँ, जना उनका हुआँ जाके सिखाए दे ना। सिखाए न देब, अपन मुँह सब कुछ सिले रहा। अरे यार, बताओ तो, घर सुई डोरा लाग सिले होइत कब है हम अबे तक? अब भाई तो जौन हाथ मारब सही होइ जाबे। मतलब मुँह बंद के रहा यार हुआँ। अरे चला फिर ना, उ बंद के रहा ना। आवा चला। बहुत ज्यादा दाँत काढ़ता, कौनो दिन तोहार भूत हम झारब, इहो जान ले हा। हाँ, तो फिर ओझा ढंग कइ लू, बताउ देत ही। कहो, चला किनारे तनी तोसी काम है। का यार, हम कोनो लड़की है का, किनारे चली काम है? चलबे, लड़की नहीं, आओ चला। का भैया, कौन कमवा है? चला बताओ तो इन्हें, आओ चला। यही बतावा ना। का हियाँ ना बताओ यार, अकेले में बताओ, आओ चला। का अकेले में यार, हमका आज तक कुछ बताया ना अकेले में, आज कैसे बतावत अकेले में? तू चलबे कि ना है? अरे यार जाना, हम कुछ करे वरे ना है ना हम। का हम कहा तू कुछ करे है? चलबे कि ना तू? कोनो बात के है का? कुछ ना, हाकी खेले जाती, आओ चला। डंडा कहाँ बा? डंडा रास्ता मिल जाए, आवा चला। कुछ उल्टा सीधा क्या ठीक न होए। हेलो, हाँ, जहाँ बताए हुआँ एक डंडा और एक रस्सा धइ दे, तो आवत है हम सब। का होए? हाँ। ई बताओ, ई रस्सा और डंडा का होए? वाक लाइन न धरा जाए। कमल हेमा वाक लाइन, पूरा कबड्डी थोड़ी खेले चलता, कहा तहा कबड्डी हाकी होए। आवा, चला, बतावा दही। चला। का बात है बे? कुछ ना, हमहू के ना पता है। चला। को भाई साहब, का करे हियाँ बान्हे हैं? पहले ही बताओ, पूँछ के उचारिस ही? केथक पूँछ? अब भैंसी के पूँछ और कथक पूँछ? अरे तो यार, कौन भैंसी के पूँछ बात करता है तू? कौन भैंस हो, जनबे ना करते तू भैंस? तो यार, हम ना उखड़े, हमका काहे बान्हे है? पहलवान पूछा, पिछली बार देखा, गड़ही में नहात रहेन, महगू के भैंसी के पूँछ उचार दे रहेन। तू सब ऐसे ना बतउबे। बताओ ना, चार चार डंडा मारबे, खुदे बतावे लगबे। हम ना उचारे ही। तू ज्यादा पिछली बार ना उचारे रहा है। पहले। अरे भैया, हम ना उचारे ही यार। तै उचारे है? अरे यार, हम ई सब काम ना करित, बता, बता, आई के समझे? बतउबे नहीं। अरे, जब कह दे रहे काम ना करित तो हम फालतू मारा था। हम मत बताऊ देब हम। अब वहीं एक जने उचारे है, एक जने के चलतन, चारों जने मार खावे या तो मुँह खोल दे। बताओ, इनसे सब पूछे थे, सब गाँव में बाई, बाई, बाई करते हैं, हम ना करी थे हम। नहीं भैया, ना, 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 हम ना उचारे ही यार। अरे ना उचारे ही भैया, ना। अरे हमका काहे मारा था यार? पहले बताओ, के उचारे है पूँछ? हम ना उचारे। ए, ना पूछा। हम ना उचारे ही। हम ना उचारे। तै बता पहले। हम ना उचारे ही। के उचारे है, बताओ। नहीं। ना उचारे हम, पता ना बा। न बतउबे, हमका लागत है तू। अबे मौका है, बताई दे। भैया, हम ना जाने दे यार। केकरे भैंसी के बतिया होत है ई? हमरे भैंसी का, और केकरे भैंसी का है? कब उखड़ा है वो? आज उखड़ा, और कब? के उखाड़े है? ए यार, सब हम ना उचारे। सोवे खराब होई है भैंसी के। जय राम प्रधान। जय राम। का वहाँ होई करता है? कुछ ना प्रधान, ये पेड़वा उखड़वइया ही। का बात करे यार, जेसीबी से उखड़वावे के रहने से उखाड़ लेइहैं। जेसीबी से ना प्रधान। नहीं प्रधान भैया, हमका बान्हे, हमका मारत हाँ। कहो तू यार, अपने भाई के यार मारब्या बान्ह के। प्रधान, हमरे भैंसी के पूँछ के उचारे है हेमा से? अरे तो यार, हम अंतर्यामी तो वही ना बताए देब के उचारे है। अरे तो पता लगाओ, नहीं तो हम मारत रहब ऐसे। यार भाई, हम ई सब काम ना कर दिया, ये नहीं सब देखा इनका शकल सूरत देखा इनका सब मुँह तो है ज्यादा। अरे यार, शांत तो रह बे यार। मतलब चोर लागत ही? के तू? हाँ। ठेकेदार आ पूरा तू। गाँव तू तो नहीं भाई करत है ज्यादा, हम ना। अच्छा से पूछा, अकेले ठोक के बहा देता। ज्यादा जिन बोले नहीं तो भाई। अरे शांत रहा, हमरे पास जुआड़ है यार। जुआड़ करा प्रधान, नहीं तो भाई ठिकाए ना, इनका चारों जने के मनाही कइ देब। देखा, हमरे पास है जादुई टाफी। हाँ। अबहीं खवाउता ही मान ना। हाँ। मुँह से गपाक से निकले कि हमहिन पूँछ उखाड़े ही। खियाओ प्रधान तो। पूँछ तो हम उखाड़े ही, अगर ई टाफी मुँह खोल। खाब तो हम तो फिर सच बोल देब तो फंस जाब। मुँह खोल। एक काम कर, हमका दूध दे। काहे का? मतलब केथा गया, बुखार गया कि दर्द गया टे? बुखारे और दर्द के ना, आगे पूँछ उचारे होबे ना, अब भाई सही से बकुरबे तू। अच्छा, खवावा। ले। ले, मुँह खोला। हम एक ना खाब, हमका छोला मंगा दे। इहाँ हमरे भैंसी के पूँछ टूट है तो ओका छोला मंगाई दे। अगर आज तू हमरे चाचा के लड़के ना होता ना, तो गिराए के मारी तो हम बता देते ही। प्रधान, खियाओ पहले का। मुँह खोल। भूख ना लागे है ना? अरे भूखी के दवाई ना भाई, या जुबान खुलावे के दवाई। ना, हम ना खाबे। पूँछ ही है उचारे है। पूँछ तहिन उचारे है ना? हाँ, उचारे। काहे बरे पूँछ उचारे ते? तोरे अम्मा कहीं का होते, जा खूंटा में बांध दे, पगहा टूट गया, रात को पूँछिया बांध दे यार, उचार लेत का करी हम? सुन ले प्रधान, खूंटा से पूँछ बांधे हैं। यार, एक तो पैसा के दिमाग है तोहरे पास कि नहीं? आहा, लेकिन देब ना हम। तोहार दिमाग चाहबो न करी हमका। तो एमे हम गलती का कीन है? तोहका पूँछे से बांधे के रहा, रस्सा ले लेके रहा। अरे तब का करी, भैंसिया भागत रही हम और तो। भैंसिया भाग रही, तोहरे चलते सब मार खात हैं। मुँह ना खोल सकत रहे। अरे हम सोचे यार, ये सब फंस जाइहैं यार। ये सब फंस जाइहैं, उचारे तू फंसे सब जाइहैं। भैया, ये टफिया कहाँ ले, जो हम सच बोलत है? टफिया दुकानी पर से लीन, और कहाँ से लीन है? चल, ए, खोला रस्सी तो। ई तो सच उगलवावे के एक हमार तरीका रहन। हमारे घरे चला तो बताई थी। का तू बनरे अस मुँह बनाए यार तू? मजा आवत है। मजा नहीं साहब, हियाँ सजा मिलती है इनके वजह से, हियाँ आए हैं मजा ले। अरे त इनकी चलतन फंसा है, सबके बतावत है तू। केकरे चलतन फंसा है? तोहरे चलतन फंसा ही, मार खात ही। हाँ, तू सब चंठई ना करता का, या बतावत है? हम कौन लंठई करे ही? बहुत नीक है तू गाँव में ना। फालतू जिन बोला ना, दुई डंडा भाई और लगाउब। एक काम ये बढ़िया किया जौन हियाँ लायक बान्हे यहाँ। काहे? कौन बढ़िया करे? मतलब गाँव बीच में बनता तो बेइज्जती होता है। चला घरे। हाँ चल, तई कॉलर छोड़ दा। चला घरे भाई। अरे तो छोड़। क्या यार? अब भाई मुँह नहीं तोड़ी डालते हमारे। सॉरी प्रधान। चल घरे चल। तू सब जा, जा अपने घरे। तू चला, हम जाते चाय पिए अभी। अबहीं चाय पिए, चला घरे पहले। एक काम करा, एक टाफी के देलन के दे दे। प्रधान। हाँ। बाबा जी घंटा अबकी इलेक्शन जीते हैं। अरे तोहरे एक वोटे से कुछ न होए। अरे जिता, अबकी आया तोका जिताउब। चला पहले हियाँ से। जौन टाफी लाए खियावत है ना, ये अबकी प्रधानी में खियाया तू। कहो, ई बतावा, भैंसी के पूँछ उचारेन उनके दादा है। उनके दादा के बेटवा। अरे हाँ यार, उनके दादा के बेटवा है, और फंसा गा अपने तीन जने। हाँ यार। हम तो कहते अबकी जहाँ मिलिए ना, उनका धइके ठोक दीन जाए। ठंडा तेल ले चले। अरे ठंडा तेल के बात ना करते, अबकी जहाँ मिलिए ना, उनका धइके काट दीन जाए। यार मुसरो लागे फिर। अरे दोनों जने मिलके हमारा दिमगवा ना खराब करे, नहीं तुहिन दू जने गांजब अबहीं हम। का भा बतउबे? पैरा थोड़ी यही गंजबे। अरे यार भैया, हमारा कहे के मतलब है, अबकी जहाँ मिले हुए ना, उनके हाथ गोड़ तोड़ दे का है मार के। हाँ, तो यस बोला ना तू। हाँ। हाँ, ये कहा था ही इतना देर से। छोड़ दे, कई दिन इस तरह जिन लिया जाए, इज्जत आए हमरो गाँव में। भौजी। अरे यार, भौजी क्या बोला था? हम कहते तुम्हारे भैंसी के पूँछ जोड़ देब ना हम। केथा जोड़ देबे तू हमारे भैंसी के पूँछ? 5 वाले फेविक्विक लाई के। फेविक्विक से बताओ तो पूँछ जुड़े? अरे यार, चिपकत नहीं। भौजी। अरे यार, कहा था जिन बोलावा, हम कहा था यार, देखा यार, अपना सबको भाई पटीदार है, मिल के रहा चाहिए। देखा तू हमरे चाचा की लड़की, हम तोरे दादा की लड़की ही। हाँ, मिल के रही से तू हमरे भैंसी के पूँछ उचारा है। भौजी। भैया यार, मामला समझ। का आटा भैया? इनका पहले नंबर समझाए ले, होश में होइ जाए। हमरे भैंसी के पूँछ उचारे यहाँ। कैसे तू इनके भैंसी के पूँछिया उचार डाया? हाँ, इनके दुआरवा जात रहे, देखे भैंसी तुरा रहा। इनके अम्मा कहे, हम कहे, "चाची, तोहार भैंस तुरानी है।" ओकरे बाद कहीं, "बेटवा बांध दे।" जब बांधे गए हैं, देखे ओमे पगहा ना रहा, तो वही पूँछिया से लपेट दीने खुटवा में। इतना दिमाग तो तोरे होइन के चाही, पूँछी से बांध दे, अब तो टूट जाए पूँछ। अरे, तब दिमाग है, लेकिन हम देब ना, क्यों का? ऐसा दिमाग हमका चाहबो ना करी। हाँ, तो कहा तो है, हम 5 वाली फेविक्विक लाके हम जोड़ दीत नहीं। फेविक्विक से तो मुँह ना चपकाए दे। हाँ, तो हमारा मुँह ना चिपकाए देबू, हम खनवा कैसे खाब हापर हापर, और ससिया कौन निकले? हाँ, ससिया पिछुआ से लेहा तू। चला भैया, इनकी तरफ से हम गलती मानता ही तोसी। हाँ, गलती तो है, कागरी ओढ़ी बिछाए पूँछ तो उचारिन देहेन। अरे तो जान के ना उचारे, बता, बता, हमरो गलती ना है ना, भगवान जितना दिमाग देन उतना करे, समझे? आज बाद ऐसे गलती करबो जिन करे। ये अगर तू नालायक होते, का कहती, घरे के लायक सकरा दे देते हैं। अरे तो रहे ना मौके पे ना हम। बता, बता है। नालायक होतन कि लायक होतन तो लायक दे देतेन। हाँ, वैसे जैसे कहू भाई। उल्टा सीधा कामो करे है, उहिन चला है, बोलो उल्टा सीधा। अरे तब उजर ये हम थोड़ी जानते इतना नरम, हम जान रहे पगहा या मजबूत पड़े हूँ। चला अब जौन करे है ठीक करे है तू। कहो, आ गए? हाँ, आ गए। मांगू कहाँ है? उनके घरे गए यार, पता नहीं उनके। अच्छा, चला ठीक है, हम तो कहत ही, हाँ। जा ओकरे घरे के ऊपर नजर रखा, काउनू में आवत जात है। अरे यार, खाली नाम के पहलवान है, हमरे बस के नहीं न भाई, बता, बता तू। अरे यार, तोहार बाप कुछ सोच समझ के तोहार नाम पहलवान रखे हुए। अरे यार, मार पीट करे खातिर पहलवान नाम रखे हम आवे। चला ठीक है, अच्छा ऐसे करे, दोनों जने चली हाँ, जाए। तू चलाओ, चली। हे बेरू। ए! कौन है भाई का? का बा हो? का बा का? भैंसी के पूँछ तू उचारे फंसा दे हमका सबका। हाँ, तो का करे फंसे हा? अरे फंसे ना साला, जबरदस्ती लिया के चला गत, का करी? बता, बता, तो का करता है ये तू सब हमारे साथ है? अरे तब भाई। मतलब का करता ही हम? हाँ। 10 डंडा हमका सब दवाए, बताओ था का करता ही हम? अगर अकेले हमका छेड़े ओड़े ना ठीक हो ना, हम बता देते ही। छेड़ब ना भाई, तोका तोड़ब अब, यह जान लिया। अरे तो यार, हम का करी, बताओ तो, सबके फंसा, हमका काम का जाए, हमका जहाँ जाए। हाँ, आँख जिन दिखावा। पहलवान, हम तो कहते गाड़ दे इनका। अरे छोड़ दे रे, अरे भाई रे, अरे, अरे, भाई रे, अरे, भाई रे। अरे भैया, का भा? का भा का? जो ना भैंसी के पूँछ उचार दे रहे, मार हम सबको खाए ही। तू मारे, मारा उरे का? अरे भाई रे! अरे भाई रे! ए पहलवान, भाग चला, नहीं अपने सबके फंस जाए। अरे मारा यार, अरे बताओ तो। नहीं, नहीं, भाग चला। मार डाला। साले मार डाला। साले ना बताऊँ तोका सबका। हाय, हाय। अरे राम, हाय, अरे राम, हाय।